खेतिया किसनिया कइ आई बेरिया, खेतिया किसनिया कइ आई बेरिया। आवा चली लइके आए सरसैया ए भैया, अरे आवा चली धुवइ ली सरसैया हे भैया। सरसैया तौ कट गई, अब आवत बा गोहूँ कई बरिया। अरे सरसैया तौ कट गई, आवत बा गोहूँ कई बरिया। अरे चला काटी गोहूँ लइके दरतिया हे भैया। खेतिया किसनिया कइ आई बेरिया। अरे आवा चली भैया काटई गोहुआ हे भैया। अरे आवा चली काटा जाई गोहुआ हे भैया। आ जा रे जा, सरसइये काटत काटत आफती भई गए, अबहीं गोहुआ सार परा बा सब। ए, नाही तो भैया, सारी टहल यही दिन में एकदम कपारे धय उठत है। धनिया कटवायन, तब सरसों कटवायन, अब सरसई से छुट्टी पाई, तब चली गोहूँ कटाई। खेते से आवत हई भैया, बड़ा जुअर घाम बाटे। यह जान लिया, पियासी के मारे एकदम जीव बुच्च भवा बा। का जनी कहाँ हई हमरे मलकिन, बलाए तिनची एकाध लोटा ठंडा ठंडा पानी लौतिन, पी ली तिनची जीव जुड़ात। मलकिन, ए मलकिनिया! का भाई? अरे मलकिन, केस मुँहा लटकाए हउ दादा? घामे में सरसों काटे हम गा रहेन, थका हमरे लागी बा, अब मुँहा तू केस लटकाए हउ? सबेरे जब से खेते से लौट के आए हई, तब से हमरे मारे बुखार के चढ़ा बा, मूड़ ऊपर से पिरात बा। एक मारा कहती रहन है कि मनई वनई लगवाए के सरसों वरसों कटवाई लिया, लेकिन तू माने ना है, हमका लइके चला गया। और दोपहरिया में सरसों कटवाया, ए जूने हमरे धई के हलहलाए के बुखार धरे बा। चला दवाई करावा। अरे भगवान, एक लेहना सरसों तू काव काटे चली गई, तोहरे बुखार धई लिहिस। और का हम झूठ बोलत हई? मारे बुखार के एकदम हमार देह बुच्च भई बाटे, एकदम तपत बा पूरी देह, कपार ऊपर से पिरात बाय। अब दसा देखा दादा, एक घंटा ताई खेते जइहें यही सब, त इनके सबके बुखारे जूड़ी पकड़ी ले, तब तो होएगा कल्याण। हाँ भैया, जे खेते जाए उ बीमारे होइ जाए, त कैसे होए खेती बारी के टहली? कोहो मलकिन, एक घंटा तू काटे गई सरसों, और तोहरे बुखार चढ़ी गा। अब हम दिन भर काटत हई, हम पथरे का हुई? का जानी पथरे का हुआ कि माटी का हुआ? तोहरे आदत परी बा घूमे का यहर से वहर, तबे नहीं तुहे कुछ हुआ तब। हाँ, यही के मारा कही थी कि खेते बारी टहरा घूमा करा संझा सबेरे, लेकिन नाही, हरदम यही घरहिन में वलियान रहत हू सब जनी। बतावा, सोचे रहेन है कि दुई दिन में सरसों कुल निपट जाए, काट लिए जइहें, थ्रेसर मंगाए के दमाई लियब। मुला इनके सबके बीमारी पकड़ लेहे बाय, अब हम अकेले केतना सरसों काटब? अकेले चली सरसों काटी, तब के गोहूँ तैयार बा, गोहूँ चली हमही अकेले काटी। ऐसा का अकेला ही काटत है? झिनकुआ बाय, निन्हकुआ बाय, उन्हनो दूनो तो कटवावत है, तू अकेले मार ढकेली डावत है। अरे हाँ, देखत नाहीं हउ तोहर बेटउवे मार एकदम काट के वलार दिहिन पूरा खेतवा। पता बा कहूँ कहाँ यहाँ दूनो जने? अरे झिनका गा बाटे अपने कॉलेज में, आज रिजल्ट मिले। अब बड़कने के मनही दुलहिन का जानी कहाँ पठाए हैं, का जानी का खरीदे के ताए, वहीं गा होए बजारे बजारे। हाँ, हाँ, उनका जब से बियाह होई गा बा, बस खाली मेहरिन का कहा चलत है, मेहरी के अलावा उनका कुछ और ना देखात बा। का हमका सुनावत हा? जब बेटउआ रहा तो बेटउआ के ना सुनाए पाउते? पड़िया तो तू ही चढ़ाए हो, तो केका सुनाउब? देखा भाई, हमार खोपड़ी ना चाटा, वैसे हमार मूड़ एतना जोर पिरात बाय। जौन मन कहे करा, मन कहे तुहू ना करा। हम जात है चुपाई मार के वल्लभ। एक लोटा पानी हमका लाइके दे दिया ठंडा ठंडा, पी ली, तब चाहे सोवा चाहे जागा। ए नाही तो सुरकवा, जय मनई यहाँ हमरे घर मा तय मियर कर लावत यह पनिया कि वह हमहिन का लइके पिए के परी। अरे रहि जाते, लावत हई, वैसे हालत खराब बा हमार, ना चल पावत हई, वैसे देह पूरी पिराती बाटे। ये और मारे हैं हमरे जीव का नरक केहे हैं। ना लिया, पी लिया पानी। जबले हमार जीव ना निखर जाए, तबले तू हमका छोड़बा ना। बोले के हिम्मत ही नाई कहती बा, चले के हिम्मत ही नाई ना, लेकिन हमहिन का गोहराई है। हाँ, अरे मोरी माई हो, अरे मोरे बप्पा हो। लागत बा मलकिनिया के तबियत कुछ ज्यादा ही खराब होई जाती बा। लावा पानी वानी पी ली जाए, तिनची दवाई वाई लाई के दे दी, खाई लिए, आराम होई जाए। हाँ, आराम होई जाए, कुछ कामो कराए ले, ना अकेले हम कहाँ ले करब। दूसरे बेटवा यहाँ सारे 1 घंटा करइहें तब के भागी आवत है। अच्छा मलकिन, अब हम पानी वानी पी लियब, जा तू आराम करा, अब हम दवाई लाई दियत है तोहरी ताईं, खाई लिहू, आराम होई जाए। अने ले बच्ची चमेलिया, लोटा घर मा धई दे, हम जात हई बजारे। हाँ भैया। अरे बहिनी, जवन कमवा कहत रहे जीजा क ताएँ, ठिकवाए हई। अब यही कटिया पिटिया भदरान बा, कहि दिहु एक आध महीना रुक के अगले महीना में चला अइहैं। बहुत बढ़िया काम ठिकवाए हई। हम अगले महीने के टिकट निकरवाए दियत हई जीजा के, कहि दिहु चला अइहैं और हमरे लगे यहीं रहिहैं। रूम मिला बा, दुनो जने आपन बनाउब खाब और अच्छे से कमाब। 25,000 रुपया महीना सैलरी बाय। और मेन चीज बहिनी, ज्यादा मेहनत वाला कमवउ नाई ना। और सेठ तो एतना बढ़िया बा बहिनी कि पगार पानी में तिनचो दिक्कत ही नाई करत। चला ठीक बा भैया, कुल तो बढ़िया बा, लेकिन हम ई कहत हई कि का करे अगले महीना के टिकट निकरवाया है, यही महीना के टिकट निकरवाए दिया। अरे बहिनी, पगलानी है, ऐसे इतनी खेते में ऐसे महा हो काम भदरान हुए, और जीजा चला अइहैं तो कैसे तोरे सब करत जाबा? कैसे हमारे सब भैया? सुना भैया, 10 तारीख का तत्काल टिकट हमार और उनके दोनों जने के निकरवाए के भेज दिया। का रे बहिनी, ई का कहत है? तुअर केस टिकट निकरवाए के भेज दी? अरे भैया, हमहू हियाँ रहब वहब ना, हमहू चली आवत है तोहरे जीजा के सथवा। ताई का करे, अउ भी पगलानी है, वहीं घरे रहा, जीजा क पठाई दिहु। अरे सुना पहिले भैया, देखा, अगर हम आई जाब तो संझा सबेरे खाना पानी हम आपन बनाई लिया करब, टेम टेम पे बर्तन धोई लिया करब, तोहरे दुनो जने कपड़ा लत्ता धोई दिया करब, सबेरे नाश्ता पानी चाह बनाई के दे दिया करब टाइम पे, दुनो जने बढ़िया जम के ड्यूटी किहा। अरे हाँ बहिनी, उ तो हम जानते हई, आए जाबू तो बना बनावा खाए के मिलबे करे दुई कवर, लेकिन का तोहार बूढ़ा बुढ़ऊ आवे देइहैं? अरे भैया, बूढ़ा बुढ़ऊ तू टेंशन ना लिया, कैसे ना आवे देइहैं, आवे देइहैं चाहे ना, लेकिन हम आउब जरूर। अरे नाही बहिनी, ऐसा ना कहे, बूढ़ा बुढ़ऊ पठइहैं तब आयु। भैया, तू ज्यादा कबोधन ना करा, हम बताई दियत हई, हियाँ हमका गाँव नीक ऊक लागत नाय। हाँ, यही सरसों काटा, गेहूं काटा, चूल्हा पे खाना बनावा, बर्तन मांजा ढेर ढेर, हमें कुछ अच्छा नाय लागत हियाँ। कहूँ आवे के मिले, ना जाए के मिले, ना घूमे के मिले, ना अच्छी अच्छी चीज के शॉपिंग करे के मिले। पिज्जा बर्गर तो 2 साल होइगा हम आँखी नाय देखे के पाए हई। उहे आलू का कचालू और मटर के घुघुरी और गन्ना का रस, इहे ये सब खाए जानत ही। अरे तो बहिनी, वही से तो सेहत बनत है। नहीं भैया, रहे दिया, हमें सेहत फेहत नहीं बनावे बा। चुप मार के हमारा अपने जीजो के टिकट निकलवाए के पठाई दिया। अगर जीजा तहिका लइके अउबे न करिहैं तब? अरे भैया, तू अपने जीजा के टेंशन ना लिया, उनका तो हम चुटकी बजाए के मनाई लिया। अच्छा चल ठीक बा बहिनी, अब्बे हम ऑनलाइन टिकट निकलवाई के आ तोरे मोबाइल भेज दियत हई। अब्बे अब्बे नाय भैया, यही लागे टिकट निकलवावा, यही लागे हमरे पास भेजा। अपने बिहाने हमहू तोहार जीजा गाड़ी बैठ ही जाई। सरसों, गेहूं, धनिया, मिर्चा, ये सब का कटाई पिटाई देख के हमार दिमाग खराब भवा बा। अच्छा चल ठीक बा बहिनी, हम यही लागे निकाल के टिकट भेजत हई, और जीजा के देखाई दिही। आहा, आइगा टिकट। चला अब फटाफट तैयारी कइ ली। अरे का आइगा मालकिन, कहाँ तैयारी करे जात यहाँ? ए जानत है, जौन भैया से बतिया किहे रहा कमवा की ताई, कमवा पक्का होइगा। चला बढ़िया भा, कमवा ठीक आइगा, तो कहिया बलावत हैं, कहिया जाई? अरे कहिया ना, बिहाने जाए का बाय। बिहान? अरे इतना जल्दी? अबहीं तो सरसइयो ना काटी भई बा, गेहूं काटे के बा। कहि दे होतू 10-15 दिन रुकि गा होते, ओकरे बाद चला जाइत। अबे हम चला जाब तो बाबू अकेले काव काव करिहैं, जिनका अबहीं ज्यादा कुछ नाय कइ पावत। तू हवी तो खेते के टहल कइ न पउबू, माई के तबीयत अलग से खराब बाटे। कहि दिया कैंसिल कइ दिया टिकट, 15 दिन के बाद का निकलवावे। भाई हम 10-15 दिन जाए ना पाउब। अबहीं सरसों दमाई उठे, फिर गेहूं कटवाए के दमाई ली हाली हाली, तब वही लागे जाब। तब तक माई के तबीयतियो ठीक होइ जाए। माई के तबीयत खराब बा, हमार वैसे ना जाए के मन कहत बा। तू ना सारी जिंदगी अपने माई दादा के तलवा इहे चाटा, बाकी कुछ तू कइ पउबा ना। ई बतावा, यह खेती किसानी कइ के तू केतना कमाई लिया बा? का तू बनाई लिया बा ई खेती किसानी में? तोहार बाबूजी जिंदगी भर यही खेती में कमाने, कुछ बनाए पाइन आज तक? देखा मालकिन, जबान संभाल के बोलियो। हाँ, हमरे दादा के बारे में उल्टा कुछ बोलियो ना, बताइ दियत हई। हाँ, हाँ, सही बतिया सबका खराब लागत है। एमा का हम गलत कहत हई? यही खेतिया में कमाए कमाए हमार दादा हमरा सबका पढ़ाइन लिखाइन, जियाइन खवाइन, शादी बियाह करिन। तू कहत यह काव करत है? जेतना उनके सबके क्षमता रही, वतना किहिन। हाँ, तो तुहू इहे चाहत हा कि हमहू ये खेती किसानी करी, अब आगे चल के हमार लड़िका बच्चा इहे खेती किसानी करे। काव भा, खेती किसानी का हियाँ गलत काम हुए? सबके बस के बात नाय न खेती किसानी करे का, समझियो? हाँ, हाँ, समझे है, लेकिन हम अपने लड़कन का हियाँ खेती बाड़ी में टहली ना करे दियब। अपने लड़कन का पढ़ा लिखा के अफसर बनाउब, जाने कि नाय? हियाँ गाँव में स्कूल नाय ना, तोहार लड़का हियाँ पढ़ लिख के ना बन पइहैं, काहे ना पढ़ाऊ तू? हाँ, पढ़ाई कौन स्कूल बा हियाँ? उहे प्राइमरी? प्राइमरी में पढ़ के ना कौनो लड़का अफसर बने। बन जाते, जाने? दुनिया भर का स्कूल हमरे गाँव चारी वारी खुला बा प्राइवेट, आ तू कहती है स्कूल ना है। चला ठीक बा, स्कूलवा तो होबे करे, लेकिन फीसिया जमा करे के ताई पैसा बा तोहरे लगा? फीस ही लागत है महंगी महंगी, महंगी महंगी कापी किताब लागत है, ड्रेस लागत है, कुल कहाँ से खरीदबा? कहाँ पैसा बा तोहरे लगे? ए, तो का हम जिंदगी में ही बैठा रहब, कमाब ना? हम अपन जाब बम्बई कमाब, कमाए कमाए पठउब, आ तू अपन लड़कन का पढ़ायु। कुल मिलाए के कनवा चाहे यहीं की पकड़बा, और चाहे यहीं की पकड़बा, एक बतिया हुए, समझे कि नाय? कहा माना तो हमहू बम्बई लियाए चला, अपन तू जाया कमाया, हम खाना पीना बनाए के दियब टेम टेम पर, और लड़कन का नाव लिखाए दिहा, लड़कन का लइ जाब हम स्कूल छोड़ आउब, लियाए लाउब, अपन बढ़िया से पढ़ावा लिखावा जाए। और घरा के रहे, खाना पीना बनावत रही घरे, तब माई खेते वेते चली जात रही, तू चली जाबू त खाना वाना के बनाई? अरे तू तो झूठे परेशान रहत है। अबहीं माई इतनी कुरकुर है, बोले लागत ही तो पूरे गौवा भर में सुनात है, झगड़ा करे लागत ही तो बोलिए ना बंद हुअत है। अबहीं 10 मनई खाना बने, कोई अकेले खवाई दिए, और तू का खाना बनावे चिंता परी बा? माई हईन, अम्मा हई, बनाए खाए लई है सब जनी। पाई मार के चला भाग चली बम्बई, अपन कटिया पिटिया यही कुल घरे करे और बनावे खाए। कुछ नाई, कमाई के महीनवा में का 2000 भेज दिया बा, तो खुदे खुश हो जइहे। काव कहियो, 1000, 2000? हाँ, और का, का हुआँ खर्चा ना रहे? रूम लेबा भाड़ा पे, खाना खुराक के खर्चा लागे, लड़कन का फीस फाटा लागे, और हमार खर्चा ऊपर से रहे। हाँ, तो यही के मारत कहत है, तू ना जा बम्बई, हमें जाए दिया। अच्छा, चला ठीक बा महाराज, जितना तोहार मन के उतना भेज दिया पैसा, और हमका लेके चला, हम हियाँ रहब अब ना। देखत यह बाप हमार वैसे शादी में इतना कर्जा ले ले बा, अबहीं तक भरी नाहीं पाए बा, और तू कहत यह 1000, 2000 भेज दिया। सोचत है बम्बई चला जाई तो कमाई के रुपया पैसा भेजी तो कर्जा पाती कुल खत्म हुए। तो हमहू चलब, बस हम और ना जानी। चला ठीक बा महारानी, तू जौन मन कहे तवन करा, हमार पिंड छोड़ा। ए, वह समझाऊ बेकार बा। ये दुई टिकट भेजे हैं तोहरा हमारा, अब हम चलत हई, रेडी होइ जाब। अब आजे चला निकल चली अम्मा खिया, और बिहान सवेरे जौने गाड़ी पकड़ लिया जाए। अरे, अबहीं टिकट आवत देरी ना भे, तुरंते भागी चली। हाँ, तो हुआँ माई खिया से स्टेशन नजदीक बाटे। आज चला यही जून, रात भर माई खिया रहब, सवेरे अपन निकल चला जाए। तैयार हुआ था, जा तू तैयार होई के आवा, ज्यादा तीन पाँच ना करा। अब कही भैया, ये मेहरारून के मारा अपने मन के कुछ कही ना मिलत। चलिए, अब झटपट तैयार हो जाए, बैग वैग भरी ली हाली से। हम तो कहत रहन दादा, सरसैया दवाई लेहे होते, छुट्टी मिल गए होते कई दिन में। अरे भैया, कवन कही 4-5 बीघा सरसौआ पीटत पीटत थक जावा जाए। एक बीघा सरसौ बाटे, 2 दिन में झाड़ झूर के बहरी कइ दिया जाए। इसे दवा में तो दवाई दीत, लेकिन सोचन है अगर पीट लिया तो टेलकेठवा सोझे सोझ बची जाए। अब देखा था भैया, कुल छान ही अब की उजर गए बा। अपन टिलकेठा रहे, थोड़ थार खर काट लिया जाए, अपन खूब बढ़िया से छान ही अब की छाई दिया बाए, 4 साल के छुट्टी मिली जाए। नाहीं तब सही बा बाबू, चला 2 दिन में पीट डरावा जाए मिल के सब जने। जाने बाबू, तू रहबा, हम रहब, भैया पिटिहैं, और मायू पिटाई ले, जान लिया चुक जाए बिहान पीट पाट के। हाँ, और का, अपने पीट लिया जाए, कम से कम 1000-1200 रुपया पैसा तो बचे, दवाई सवाई दिए से। उहे खर्चा कई के अपने सब कुछ बनाए खाए लिया जाए। हाँ बाबू, सही कहे। ओ, ए बाबू। का झिनकू बेटवा, का बा? ए दादा, जौन अपने सार से नौकरिया लगवावे कहे रहन, वो बात किहे यहाँ, तो फोन किहे रहे, कहिन चला आवा, नौकरिया पक्की होई गे बा। अरे भैया, कहाँ यहाँ भगवान भगवती माई हमार सुन लिहिन, तोहार नौकरी लाग गए। तो कहिया जाए बा भैया? अरे दादा, जाए तो बिहाने बाटे। बिहाने? इतना जल्दी? हाँ दादा, सार हमरे टिकट भेजे यहाँ, कहिन बिहाने गाड़ी पकड़ लिया, नहीं मलिकवा केहू दूसरे के रखी ली। नहीं भैया, तब चला जा, नौकरी हाथे से जाए के नाहीं चाही। हाँ भैया, जा कमा वमा, देखा तहा घर का स्थिति सब ठीक है ना, ही ना। वह तो हमहू सोचत है जाई कमा के दुइ चार पैसा भेजी, तो घर का कुछ खर्चा बर्चा चले। अरे खर्चा बर्चा चलतीन बाटे, देखा तहा तोहरे बियाह में कितना कर्जा लै लिहे रहे ना भाई, सब भरे के बाय। जाते तो अपन कमा वमा के दिया तो भैया हमहू कर्जा से उरीन होइत। बाबू तू टेंशन ना लिया, 25,000 रुपया हमार सैलरी बाटे, अपन वही में से जौन खाब खाब, नहीं सब तुहका बचाए के दियब। का बताई भैया, तू तो यस आनन फानन में तैयारी बनाए कि कुछ कहत नाहीं बनत बा। ए निनका, जा अपने माई से कहि दे, तिनची 2, 4, 5 किलो चना वना बांध दिए गठरी में, एक आध 2 किलो सतुआ बांध दिए, गुड़क पितुड़वा जौन बनवा के धरे है, वो एक ठो पन्नी में कहि दे बांध दइहैं, अचार मचार दइ दिए। अपन ले जइहैं चना वना भिए के खइहैं पीहैं, अचार खटाई रहे घर के तो तिनची दाली वाली के साथे खाई लिया करिहैं। का कही भैया, तू तो यस अचानक में तैयारी बनाया, नाहीं दुइ चार मुट्ठी दाना चबैना कुछ भुजाए उठत। अरे दादा, रहे दिया दाना चबैना भुजावे का, वह चना वना दइ दिया, अपन लेके चला जा। हाँ तो भैया, जौन जौन तुहे ले जाए के हो, जा अपने माई से कहि दिया, बांध ही दिए एक ठो गठरी में। ठीक बा दादा, हम जाते कहि दिया, तैयारी कइ ली तिनची, कपड़ा वपड़ा भरी ली। हाँ जा बेटवा, जा तैयार हुआ, जा, जा। चला अब हमरो बेटवा परदेस कमाए जाए, अपन कमाए कमाए रुपया पैसा भेजे, कर्जा पाती जौन देहे है वसे उरिन हुअब, ओकरे बाद घर दुआर बनवाउब। ए दादा, इहे 2-3 साल हमहू पढ़ ली, ओकरे बाद हमहू चला जाब परदेस कमाए। हाँ सरऊ, इहे कहा, ई नाहीं कि पढ़ लिख के कौनो अफसर वफसर बना, सब जने उहे बम्बई कमाया, कुछ बड़ा करे के ना सोचा। हाँ दादा, जैसे कहत हई नौकरी सौकरी ना मिले तब। हाँ, तो मेहनत करा कि जान नौकरिये मिल जाए, और ना नौकरी सौकरी मिले तो बम्बई तो जिंदाबाद हइये बा। रे झिनका, कलिहाँ तोरे माई के ताईं दवइया लाए रहेन, आजउ लइके आएन, अबहीं ओका आराम नाहीं भा बा। कहाँ आराम बा? आराम होत तो वाला रही तबले। ना तहाँ जबले टहली नाई करी तबले हमार जीव नाई मानत। 2 दिन से बुखार चढ़ा बा, हमार नरके हुअत बा। सोचत हई केतना जल्दी ठिकाई जाई, केतना जल्दी खेते जाई, टहली करी। अरे मालकिन, इहे तो 24 घंटा फाँय फाँय किहे रहा तू, तबे तो तोहरे पकड़बे करत है हलहलाइ के बोखरवा। आराम कइ लिया 1-2 दिन, सरसैया हमरे सब पीट लियब, वही गोहूँ 4-6 दिन के बाद कटे, तब वही लागे कटायु। अरे मोरी माई हो, घर में बैठे बैठे हमार जीव अकतात बा। यही तोहरे सब जने पीटत है, यही हमहू बैठब। अरे तो तिनची दूरी बैठे तू, नाहीं छटक पटक के लाग जाए कान मुंगरी ना, तो बुखार तुरंते उतर जाए तोहार। तू झिनकू का बापा झूठे मजाक करत है। ए नाही तो एक तो हमार जीव ना नीक बा, कुछ करात नाहीं न हमका जाने। अम्मा बाबू पाए लागी। अरे भैया तैयार होइ गया। हो भैया, तू तो कहत रहे बिहान के बा टिकटवा, तो आजे काहे बहरी आइ पर्या? अरे बाबू, जात है यही जुनिया ससुररिया, रतिया वही रहब और सवेरा फिर अपन वहीं से चला जाब। ठीक बा भैया, जा अपने सरहज के हाल चाल लइ लिहा, कुछ दाना चबैना भुजाए हुइहैं, उहो लइ लिहा, अपन लिहे जाया, दइ दिहा। हाँ दादा, वही के मारा त जाते है। का रे भैया, ई दुलहिनिया कहाँ तैयार भई बाटे? नहु बम्बई जाती हैं माई। का कहे भैया, दुलहिनिया बम्बई जाती बे? हाँ माई, इनके भैया दुई टिकट भेजे हैं, हमरे और इनहू के, तो दोनों जने के जाए के जरूरी बा। हाँ, अबहीं से चला बदन्नी नचावा, बम्बई लइके घूमा इनका। ये हमार तबीयत इतनी खराब ही बा, खटिया लागी है, वकई तुहै नाई चिंता बा, मेहरी के लइके बम्बई चला हया। बाबा, ये चली जइहैं त खाना पीना के बनाए? अरे तो दुई जने चले जात हई, चार पाँच जने खाना बनावे के रहे त बनाए खाए न पाउबू बूढ़ा। का रे दुलहिनिया, तहिका ऐसा नाई जनात बा, ओकरे मारे बुखार के पकड़े बा, खटिया वैसे लागी बा उ। मान लिया 2-4 दिन में ठीके होइ जाए दवाती पाती खाई के, तो गेहूं कटाई आए बा, सरसों पीटी जात बा, वही लहसुन खोदे लायक होइ जाए, प्याज खोदे लायक होइ जाए। कम से कम तू रहतू घरा खाना पीना बनौतू, तो बहिरे बहिरे कई न लेते मोटकी। आ तू जाती यहाँ बम्बई घूमे, तो खेतिया टहलिया कैसे हुए? तोरे सब तो ऐसा हमका कहत है जैसे हमहिन कुल घरन के ठेका लइके बैठी है। अच्छा, ई बतावा भौजी, तू तो कहत यहाँ ठेका नाई लेहे हई, तो का हम ठेका लेहे हई? हमहू तो जिना बाबू के सथवा खेतवा में भिरान रही थी कि तू खेते का अन्न नाय खातू? हाँ, तब हम जात हई बम्बई, वहीं खाब, हियाँ तोरे किहाँ खाए ना आउब। अरे मोरी मैया रे मैया, ये ना कई बोली भाषा दिया खा। कोहो झिनकू भैया, हम तो सोचे रहन जात हा बम्बई, हर महीनवा कमाए के पठौबा, हियाँ कर्जा पानी जौन बा ओका हम निपटाउब। तू मेहरी लइके जात हा हियाँ से, त कई रुपया तोहार बचे? बाबू, तू टेंशन न लिया, जौन बचे हम कुल भेजब। तोहार मेहररुआ भेजई न दिए तब? कैसे ना भेजई देइहैं? का हम इनके हिसाब से चली थी कि जौन ये कहिहैं उहे मानी लिया भाई? ना, अपने मेहरिया के मिनहा किहा बम्बई जाए से, अपने मन के में जाती हैं। का बम्बई जाए से नाई रोके पाए, तो वही कहन तो पैसवा न भेजबी। सोचे रहन पतोहिया आए बनाए खवाए, ई तो बम्बई जाती बा भाग के। अरे रमवा हो, हमार कुल सपनवा माटी में मिली गा।